अरे विधायक जी, हम नाचे वाली ही, तू ही लोग बुलवाए हा। अरे तो नाचे वाली है तो मार गोली। अरे गोली ना मारा, मनोरंजन के लिए आए हैं, मनोरंजन के लिए बुलवाए हैं। हम मनोरंजन देते ही गोली खाई। अच्छा ठीक है, फिर रख, बतावे चाहिए ना कि अपने काम से आए बा, तब ध्यान रहा तो। भूले की बीमारी है इनके। हाँ। हाँ, भूल गए लगता है। भौजी, I love you. तोहका दहिनतिया हियाँ वोट मांगे आया कि I love you करा। रुका रहा, कुल्हरी लेके आई, काट देई तोहका, रुका रहा। हाँ, तई बहुत तू सुंदर या, चला हमरे संगे आवा, चली जा, बियाह तोसी कइ लेबै। चला जाए नहीं, चप्पल देखा था, चप्पल से मारा बा भाई। यार, ई बहुत ज्यादा बोल दिया है। उठावा, एका पकड़ो। अभी मजा आएगा ना भिड़ू। कहा थे विधायक जी, अबकी गाँव वाले बहुत परेशान है, कुछ प्रोग्राम वोग्राम करबे कि नाही? अरे यार, बात तो सही कहा था, चुनाव निचकाई आए बा, अगर कौनो प्रोग्राम न करब ना तो अबकी बार हम हार जाबे। तो दुइ जने बोलवाए जाए फिर, सही है कहा था कि नाही? बोलवाए आवत होही। आई गा है कि नहीं हुआ? हाँ, शायद आई गए होही, चला देखी जाए। आवा चली जा, चला। चला। बुलाइए, कहाँ गए? आ रहे हैं, ला पहले पान खा, दूध बताई हम। अच्छा ठीक है, बड़ा ख्याल रखा थे ते हमार। यहाँ पर आओ, विधायक जी बुला रहे हैं। विधायक जी नहीं है। हाँ तो बताइए। इनको ऐसा डांस दिखाए, ऐसा डांस दिखाए कि इनका दिल गदगद हो जाए एकदम, पूरी जनता का दिल गदगद हो जाए। विधायक जी, कौन सा वाला डांस आप देखेंगे? देखिए, भोजपुरी वाला गाना पे डांस करिए, हमारा दिल खुश हो जाएगा ना, तो हीरा मोती से तुमको एकदम जड़ दिया जाएगा। दिल तो हम आपको नाच के खुश कर देंगे, लेकिन फिर हमको कुछ माल टाल दीजिएगा। हाँ, भर भर के सोना देंगे, सोना। सोना देंगे? चलिए। हाँ, बजवाइए। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे जाए पिया जवानी मोरे जरा के गइला ना। जाए पिया जवानी मोरे जरा के गइला ना। एको नचनिया कारण हमरा के भुलाई गइला ना। एक नचनिया कारण हमरा के भुलाई गइला ना। अरे आधी आधी रतिया की। बुला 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 रे, बुला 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 रे, बुला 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 रे। क्या हो रहा है यहाँ पर? डांस हो रहा है, जो बुलाए थे इनको नचाने के लिए। हम के ही यार? विधायक है तू, विधायक, जनता नहीं का, भूल गया फिर? तू के है? अरे हम तोहार पीए अही। हाँ तो जा पी के सोवा, ये काहे खड़ा है? ऊ पीए नाही, तोरे साथ जौन छाता लेके टहरी थी, ऊ पीए। ये के आता है? अरे नहीं तो बोलाए रहे डांस करे बरे, पूरी जनता देखत यह है। अरे यार, का बताई, सब साला हमार बुद्धि खराब हो जात है, कुछ समझ में नहीं आता है। ई के आता है? अरे विधायक जी, हम नाचे वाली ही, तू ही लोग बुलवाए हा। अरे तो नाचे वाली है तो मार गोली। अरे गोली ना मारा, मनोरंजन के लिए आए हैं, मनोरंजन के लिए बुलवाए हैं। हम मनोरंजन देते ही गोली खाई। अच्छा ठीक है, फिर रख, बतावे चाहिए ना कि अपने काम से आए बा, तब ध्यान रहा था कि नहीं। कब से बतावत है, तोहरे दिमागे भूल जाबे। अब का बताई यार, बुद्धिया कम काम करे लागत है कबो कबो। चला कर मेसी में चले, का पूरा वोट कट जाता है। वोट कट जाता है पूरा? हाँ, पूरा वोट कट जाता है, जान ले। अरे बाप रे, फिर चला एक काम करे, चल। ए, भाग जाता हूँ। ए, ए, विधायक जी, हमार सोनवा, सोनवा, हमार पैसा। रहा नहीं, गोली मार दे। गोली नहीं तो पोली मार दे, हमार पैसवा। ऐसा पगलेट जौन है, का कहते, विधायक से भेंट, सेठ मेठ के नाच देख ले, न रुपया दे के न ले दे। चला हो उठा, ऐसे विधायक की जिंदगी में जाब, चला। विधायक जी जिंदाबाद, जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद, विधायक जी मुर्दाबाद, विधायक जी जिंदाबाद, जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद, जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद। घर में कोई निकलो, विधायक जी आए हैं। निकलो, विधायक आए हैं। के आ? विधायक जी आए हैं। नमस्ते विधायक जी। अरे नमस्ते चाची, नमस्ते। अउ बढ़िया बा? हाँ, हाँ भैया, वो सब बढ़िया है। जान ला चाची, अब की आप लोग के दुआ से विधायकी में खड़ा भा बाटे। हर साल प्रधानी में हमार आप लोग सपोर्ट करत रहेन है। अब की बार वही तरह दया दृष्टि हमरे विधायकियों में दिखाई दिया, जरा हम जीत जाई, चाहे जौन नाली सड़क कुछ भी बनवावे के होई ना, सारा चीज बनवाई दीन जाई। ठीक है, जौन है विधायक जी, चकरोट बनवाए दी, उहे ज्यादा दिक्कत रहत आवे जाए के जनता का। अरे बिल्कुल बनवाए दीन जाई, बिल्कुल कौनो दिक्कत नहीं। चली हो। पैरवा के छुई। बुला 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 रे, बुला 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 रे। और सड़ुआइन बढ़िया बा? तोहर दिमाग उमाग विधायक जी, तई तई में दिमाग तोहर खराब होत का? अरे लागत बा। बहुत तू आज एकदम सुंदर लागत या, देखे में एकदम टॉप लागत या। कहाँ थी सड़ुआइन, हथवा देखी। दिमगवा तोहर बीचे बीचे क्रैक होए लागत है का विधायक जी? ई कैसे, हाँ? कौन सबुनवा लगावत है सड़ुआइन? साबुन तेल पूछे आए हैं कि हियाँ जौन है वोट मांगे आए हैं, हाँ? यार, थोड़ा भागा नहीं, मार खोबे तू कहूँ यार। तो का कुत्ता कमीना नहीं तो। अरे यार, उ काहे मेहररुआ खेदे थे यार? जैसे ढिसवन का पीट नहीं पीटा जाता है, उसने तू हमहू पीटा जाए दोनों जने। बाप रे, लेकिन बतिया का है, ई तो बताओ, काहे बिना खेदे थे हमका लोग का? तोका सड़ुआइन बोल देहा तू। हम बोले हैं? हाँ, तुहिन तो बोले हा। अरे यार, कैसे का सड़ुआइन बोल दीन यार? बहरवा हम निकाले तो बोल देहा तू। अब ये बाप रे, का बताई, अगर यह स्थिति चलत रही ना, तो जान ला हम पिटाई जाब भाई। एक काम कर, कल से ना तई जाए सबसे कन्वेंसिंग करे खातिर, आज एक आध दुई घर आउ चला चली, नहीं तो भैया हमरे हिम्मत ना परी, काहे अपन हम देह कुटवाई। तुहूँ साथे हमहू कूटा जाबे, चला जल्दी। अरे चला भाई। जी जिंदाबाद, जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद, जिंदाबाद। गए ना विधायक, जाए हमार जिंदगी बर्बाद ही करे हैं। प्रधानी कहत रहे हमका दे दे, नहीं देहेन, प्रमोदवा के दे देहेन बड़े खुशी में, उनके लंगोटिया यार रहन ना, हमका नहीं देहेन, हमका ये जिंदगी में पियन बनाए रही लगत है आज तक, पूरे जिंदगी तक का। प्रमोदवा के प्रधानी देहे हैं, चला बताई थी तोहार बुद्धि जानिन गे कहाँ से भ्रष्ट होत है, जेकर हपट मारब तू भूलिन जाब्या। चल तई देखा, जेन मिले मेहरारू तोका जौन कड़ान कड़वाउब ना, याद ही रखबा कौनो पीएस पाला परि गए हम आज। चलित बताई तोहार हमका। इनका कहे लइ जा गेहूँ चक्की पे धइ आवा, नहीं सुनेन। चावल बनवे के कहे उहू के नहीं सुनेन। कौनो कामे के सुने वाला नहीं है। और खाना खाए के टाइम जब अइहें एक टाठी दे दा चावल खाए खातिर, 10 ठी रोटी दे दा, इतने मघात नहीं है हम। एकदम से उबिवाई देहे हैं, का करी नहीं तो दबाई दे गटइया मरू जाए अपने घर वाले के सब कहे। भौजी नमस्ते। नमस्ते भैया। अरे हम विधायक जी हई, विधायक जी। नहीं चीन्हत या का? नहीं, चीन्ह गए, चीन्ह गए विधायक जी। कहा तई भौजी? हाँ, हर बार बतावा। सब जने, तुहू और बड़का भैया, दुइनों जने, और बबुओ तोहरे बुढ़उओ, सब जने हमका वोट दिए बाटा। नहीं, तुहिन के देत ही ना, तुहिन के देत ही तब भाई तोहरे लोग के दुआ से हम प्रधानी में जीतत रहे, नहीं आज तक हम प्रधानी में जीत ना पाई। तोहरे घरे के वोट नंबर 1 पर रहत रहन। उ तो हइये है, हमरे घरे में ढेर वोट हइये है, जनता है, 25-30 वोट है। अब की भौजी जानती है, तोहरे लोग के दुआ से और भगवान के दुआ से ना, अब की हम विधायकी में खड़ा होत बाटे, ठीक है? चला ठीक है, विधायकी में खड़ा होता, विधायकी में तोहार साथ देबे। हम ई सोचत रहे भौजी, अगर जैसे हम विधायकी जीत जाब ना, तो ई तोहार जौन देखा, ई अबे लिंटर नहीं पड़ा बा ना? नहीं भैया, अबे लिंटर नहीं पड़ा है। तो बस चट्टे हम तुरंत एक कॉलोनी पास करब, पूरे के एक लिंटर डलवा लिया, कॉलोनी जिन बनवाया, ठीक है? चला ठीक है। हाँ, तो चलत हई भौजी, कौनो दिक्कत ना लिहा, वोट अब की सब हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। चलिए। पैसा कौड़ी कुछ दे दे इनका, तभी तो वोट मिली। ई का भा भैया, अपन दिमागवा काहे टोवत हैं? भूले की बीमारी है इनके। हाँ। भूल गए लगत है। भौजी, I love you. तोहका दहिनतियो हियाँ वोट मांगे आया कि I love you करा। रुका रहा, कुल्हरी लेके आई, तुहिस काट देई तोहका। रुका रहा ता, रुका रहा ता। आवा दहिनतियो, तोहका आज हम बताई थी, हियाँ आया वोट मांगे, I love you बोलत हैं। दिमाग में नहीं इनके घुसत कि हम का करे आए हैं। अब चला गए नहीं, कुल्हरी से तोहका भाई हम काटिन डाइत। दहिनतियो नहीं तो आया दोबारा, दोबारा देखा। धर, धर, धर। तो ई गाँव में कुकुर सारे इतना है कि मांगे खाए में आफत करे हैं। चली दुइ चार घर मांग लेई, ओकरे बाद जौन है संझे के होइ जाई खाए पिए के, नहीं दुइ ठे लड़िका हैं, उन्हों बेचारे लखत होई कि बाबू मांगे गा हैं। कहन कोठवा पर से गिरी बिलार, गिरतई मान कोरावई लाग हर गंगा। आ कुटोही कुकुर मर कहिया गाय, तोरे दुअरवा केहू ना जाय हर गंगा। अरे अब की भगवन बेटवा दिए नाउ धराई गंगा राम हरि गंगा। अरे के है भैया बिट्टी हरे आ? के है घरे मा? का भा? लाओ बिट्टी कुछ दे देती खाए के। नहीं, हमरे घरे केहू नहीं है, हम खुद अपने दीदी खिया आए हैं, हमरे घरे कुछ नहीं। अरे तो दीदी खियाए है बिट्टी, दे दे भिखारी दुआरे, भिखारी के लौटारा नहीं जाते, बहुत पाप होई। नहीं, हमरे दीदी बिगाड़िया, तू जा हमरे घरे से जा, नहीं हमरे दीदी। अरे हम तो चला जाबे करब, कभो तो एको चूर कोनो भिखारी के एतनो नहीं कभो देहे है का जौन है। नहीं, हम नहीं देते, हमरे कुछ नहीं है, जा निकला जा, जा। ठीक है, हम जात ही दूसर दुआर देख लेबे। पता नहीं कहाँ भिखारी चला आवत ही एक से। बिट्टी, के आए रहा? अरे भिखारी आए रहन, ओका हम भगाउ दीना। काहे भगाए तू बिट्टी? जा बोलाइ लियावा। जाते हैं, अच्छा। जा। ए भिखारी सुनबे, ए भिखारी भैया। का बिट्टी? चला तोका हमरे दीदी बोलावत यहाँ। काहे बरे? चला पता नहीं अब का जनी। एक दाँव भगावत है तू लोग, एक दाँव बोलावत है। ए दीदी आवा निकला, देखा आइ गए, लिया आए। हमरे घरे केहू आए जावा करे त केहू को बहियावा ना करा करा जौन है। बस तू रिश्तेदार हो, रिश्तेदार की तरह रहवा करा। तै का खड़ा होके दहिनती, जा भाग यहाँ से। दोबारा बोलाया, हम सोचे होली के त्योहार रहा, गोझिया ओझिया देबे। गोझिया नहीं तो गोझवा देही, जा हियाँ चला जा। हम नहीं जानत रहे कि इतनी बड़ी हमार बहिन पागल ही है। आज हमका पता चला कि पागल हमका बहिन मिली है। जी जिंदाबाद, जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद, जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद। के है यार, केहू है नहीं का? जल्दी आ, विधायक जी आए यहाँ। अरे के है भैया? आवा जल्दी। निकरते ही नहीं। अच्छा, आवत यहाँ। आवत। का बा भैया? अरे, ई शंकर भैया घर आटे ना? हाँ, नहीं तो आ। आपका कबो हम देखे नहीं रहे हैं। हम अपने दीदी खिया आए हैं। अच्छा, चला ठीक है, केहू है नहीं का? नहीं, यहाँ दीदी घर में बाटिन, खाना वाना बनावत। अच्छा, कहा तही बताइ दिया, कहि दिया, का विधायक जी आए रहे हैं, अबकी विधायकी में खड़ा भा बाटे, हमहिन का वोटवा देही। चला ठीक है, बताइ देबे। हाँ, टेंशन न लेही बिल्कुल, जौन कुछ रही ना हम बाद में देख लेब, सब घर दुआर सब बनवाइ देबे। ठीक है, बता हाँ, तो ठीक है, चलत ही, अबकी बार वोटवा हमहिन के दियही, ठीक है? नहीं, हम अपने दीदी के बता देब, जीजा नहीं है घर, अपन हो कहीं। अच्छा, अच्छा, चला ठीक है, अभी चलत ही, ठीक? ठीक है। बुला, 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 बुला रे। ए यार, बहुत सुंदर लड़की है यार। कहा तही? ई का कहा था है? गोला की मारी है इनके। कहा तही बहुत सुंदर या, चला हमरे संगे आवा, चली जा, बियाह तोसी कइ लेबे। चला गए ना, ई चप्पल देखा था, ई चप्पल से मारा बा भाई तोहका। यार, ई बहुत ज्यादा बोल दिया है। उठावा, एका पकड़ा। छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़। हेलो भैया हरे, अगर ई वीडियो पसंद आए होई तो चैनल का आप लोग सब्सक्राइब कई के जइहीं। कसम हमारी, अगर आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब कई के ना जाएं। और भैया हरे, एक प्यारा सा कमेंट लिख दिहा कि वीडियो में कौन सा सीन सबसे बेस्ट लागी है। काहे भैया रे, बहुत मेहनत वीडियो में करे बाटे हम सब जने, जान ला हमार पूरा टीम कितना मेहनत करे बा भाई हरे। अगर तोहरे लोग के सामने इस तरह वीडियो जाई और आप लोग इग्नोर कइ देबे ना भाई, तो जान ला हम लोग मेहनत करब छोड़ देबे यार। ये आप ही लोग खातिर वीडियो बनावा जात कि आप लोग देखही और पसंद करही, लाइक करही, शेयर करही, कमेंट करही। तो भैया हरे, आशा आप लोग से करते हैं, उम्मीद आप लोग से बहुत यह है कि आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लेही। और भैया अगर वीडियो पसंद आ जाए ना तो चार पाँच लोग का आप लोग शेयर जरूर ग्रुप में कर देही। चले भैया धन्यवाद, नेक्स्ट वीडियो में मिली थी एक नए उम्मीद के साथ, एक नए काल्पनिक वीडियो के साथ। जय हिंद, जय भारत, जय अवधी।